नेतवन जौने क्षेत्रवा में जात है ना, जनता ने दौड़ाई के नहीं, लाते मुका जैसे पावत है वैसे ही मार खेदत बे। तब का? इतना बेकार काम किहे हैं। हाँ। हैं? कहूँ आज घाम निकल गया? चित्रगुप्त कहाँ चला गया, हमें बतउबो ना किहे राजू, सबेर होइ गया। हैं? चित्रगुप्त कहाँ चला गए? चित्रगुप्त! ए चित्रगुप्त! चित्रगुप्त! ए, कहाँ चला गया यार? ए चित्रगुप्त! अब ये यार देखा, पता नहीं कहाँ चला गई। चित्रगुप्त! ए, कहाँ चला गया यार? जल्दी आवा भाई। अरे राम हो, तो ऐसा गायब हो गया, पता ही नहीं चला। चित्रगुप्त! का महाराज, का चिल्लात है? का? कहाँ चला गया रहा यार तू? ए, चला गए रहे, का कहत, मैदान करे, आधे के भाग के चला। तो मैदानो करे में आफत कइ दिहे है। अरे राजू, नाहीं जानत रहे तू मैदान गा है। ए, तू तो खल बहाए देख, का कहत मैदान करे, और का कहत टट्टी करे, हगई मूतई में नहीं मारे है, एकदम ऊ मचाए दे है पर लई। अरे राजू, नाहीं जानत रहे, काहे खिसियात है? अच्छा बतावा। बताई? हाँ बतावा, का हुआ है? चित्रगुप्त! अरे का महाराज, धीरे से बोला, बहरे तो ना आई यही। देखत है ठंडी का इतना परत बाटे, अब भाई हार्ट ओट फेल होइ जाए तब। अरे राजू, ध्यान ना दे, काहे बिगड़त है? अच्छा महाराज, काम बतावा, फालतू के हर दिन बतावा, झूठे दिमाग खराब कहे है। देखा यार, वो चित्रगुप्त, पहले हमार जा, तू नाग पास लेत आवत है, जा। जात ही। जा, जा लेके आवा। जल्दी की यार, अच्छा। समय ना आवे। आवत ही। आवा। अरे, अउबा हो। महाराज, आवत ही, तो एकदम जियरा खाए ले जात है। ए, ये हेरे में इतना देर लगा दी है। तो जानत है का कहत है, लहू के हेरे में बड़ी टाइम लागत है। कहाँ रहे? वही गोलिया एक बैठे रहे भूसवा में। हैं? तब? भूसन से इनकर क्या रहे? हाँ। मनई बिली में रहत है तो भूसा में जाके बैठत है। काहे खो समझ, ए राव समझ जावा करा, चित्रगुप्त के हेरे में बड़ी दिक्कत होत है, जाने ने। अरे महाराज, इनके दिमाग पता ना कहिए होए। यहाँ दिमाग ना आए तोहरे राजू। है ना? इतना समझाइत रहे, लइ जाब 1 घंटा इनका, का कबूतरवन की ना इनका समझाओ। अच्छा। जाने? हाँ। लेकिन इनके दिमाग ना होत महाराज। अरे हो गया, संगत में है तो हो गया है। हाँ, संगतिये परिवा हो गया है। अच्छा महाराज, हैं? ई बतावा। बोला। का बात बा, आज बहुत दिने बाद नाग पास मांगत है? देखा बात ई बे, पहले अपन ई पतरा खोला और देखा धरती पे इस समय केकर समय खराब चलत बे। हम कहत हई महाराज, हाँ? तब से नी का कहत करेजवा खाए के नी एकदम खोखला कइ दी है। इहे बतिये तो तब वही बताई दे रहा होता। अच्छा, अब तो बतावत ही। एक ही जाए बताई दे ओकरा तुरंत ही। ना कितना देर में तो वही बतावत है, पतरा खोला देखा केकर का बाटई। अच्छा, देखा, देखा, देखा था। अरे महाराज। का भा हो? समय केहू खराब ना चलत बे। हैं? समय हमार तोहार खराब चलत बे। बहुत खराब बे। हम समझे ना यार, तू का कहत है? का समझबा तू? अरे बता दे यार। देखा महाराज। हाँ। यूपी में नी चुनाव चलत बे। हाँ। वहाँ जाए लायक नाई ने। काहे को? अरे वह सब खुश है, काहे के जाबे? देखा महाराज, हैं? यूपी में चुनाव आयोग हैं? आचार संहितवा लगाए बे। संहितवा? हाँ। हैं? यह नाते से नहीं वहाँ जाब ठीक नाई ने। काहे को? वह, अगर वह चलत जाब ना, हैं। तो आवे न पाउब जल्दी। होइ सकत वहीं पकड़ के बंद कइ देही। अरे राजू, बिना कौनो जुर्म के बंद कइ देही? हाँ महाराज, अगर वह चलबा ना, हैं। जानते हैं का है के, हैं। कोरोना फैलावे के जुर्म में बंद कइ देही। हमका सही के? हाँ, कहीं के इन्होंने कोरोना फैलावत है। अच्छा। तब का? धरती पे जाब इतना जुर्म होई बे? हाँ महाराज। अच्छा चित्रगुप्त, आई पत्रवा में देखा, इसमें धरती पे के ज्यादा खुश बे? देखा तो देखा, का लखत आ राजू, हमार मुँह का लखे लिया तू? महाराज, हाँ? सबसे ज्यादा धरती पर ही जनता खुश बे। काहे के? अरे चुनाव जान लिहा कि इतना चुनाव जे लड़त है न, दारू, शराब, मुर्गा, हाँ, यहाँ तक कि फ्राई मछली तक भेजवाई देत हैं। खाए के नहीं, एकदम जैसे मेघवन के नाय वैसे परा है। हाँ। तब का? तो यार, हमरो जुगाड़ लगवा देता है। अब वही तो ना बाप, महाराज का कहत बंद करे वाली बात। हाँ, वही डर लागत बा यार। हाँ। अच्छा ठीक बा, एका कुल छोड़ा। ई बतावा, इसमें धरती पे सबसे ज्यादा समय खराब केकर बा? फिर देखी। हाँ, देखत है। अरे महाराज, हाँ? सबसे ज्यादा समय खराब न नेता न्यूज एंकरन के बा। हाँ। तब का? ऊ कैसे? महाराज, हाँ? नेतवन जौने क्षेत्रवा में जात है न, हाँ। जनता न, हाँ। दौड़ाई के नहीं, हाँ। लाते मुका जैसे पावत है वैसे मार खेदत बे। हाँ। तब का? इतना बेकार काम कहे हैं? हाँ। अच्छा? तब जीत के आए रहे न, 5 साल तो कुछ कहे नाहीं है, सब लखत रहन, आवे तो उनकर गाड़ कूची। जब वही बदला लेत हैं। हाँ, वही बदला लेत हैं। तब तो बहुत सही काम होत बे का, जान ले। ऐसे ही काम धरती पे हो चाहे, पूरा पापी जितना है न, पूरा साफ हो जाई। अब देखा ल, ऐसे करही सब जनता। और का? वाह, वाह। वाह, वाह वाली बात ही है। हाँ, महाराज। अच्छा, ठीक बा। ये तो होई नेतन का हाल। हाँ। एकदम न्यूज एंकरन का हाल बताओ, वो काहे हैरान है ज्यादा? अच्छा महाराज, देखत है, फिर बताओ। हाँ, देखत है। देखा महाराज, हाँ। यहाँ के नेता जवन जात है ना, हाँ। न्यूज एंकरवन के नहीं कह देत हैं कि ईमानदार है। हाँ। और उन्हन भड़क जात हैं। अरे ईमानदार तो राजू अच्छा चीज है, हाँ, अच्छा शब्द है। भड़क जात हैं, जान ले कि खाना दाना कुल छोड़ देत हैं, हो। हाँ। तब का? सब हैरान यही से है। सबसे ज्यादा। अच्छा। हाँ, ईमानदार के नाम एकदम जान लग बुताई जात हैं उन्होंने। तो घोर कलयुग आइ गए हो, घोर कलयुग। एकदम। अरे, पहले के जमाना रहा, देखत है, सब घरे बैठे बैठे, सब का कहा टीवी और उठा पे नहीं देख लेत रहन। अब तो नंबर लगा के बैठे हैं, कुछ दिखाता ही नहीं आईने। निष्पक्षता नाम कौनो चीज रही ना। कुछ नहीं। यही हाल होए, 2-4 साल और जाए दे, हाँ। कुल मर जाही अपने एक ओरिये से। हाँ महाराज, मर जाही, अब ज्यादा टाइम ना आईने। सही कहत है। ए चित्रगुप्त हो। का महाराज? अब धरती पर रहा चाहे जाने। हाँ। 2 महीने कम से कम बेचारे मौज में रहें, नाहीं तो 5 साल फिर भोगे खोए। उन्हन बेचारे तो ऐसे मर गए हैं, बिना मारे हमरे तोहरे। महाराज सुनो। हैं? अब उन्हन के नाहीं मारे के बे। हैं? है ना? हैं? अब चला नेतन के नहीं, न्यूज एंकरन के। हैं? ये नहीं सबको मार के चला आवा। हम आहू के ये ले आ गए बे। है ना? लेकिन अब 2 महीने रहाई दे, 2 महीने कम से कम जनता के लूटे खाए दे। 2 महीने हम तू कितना 5 साल तो उन्हन वैसे लूटे खाए हैं नेता। तू कितना कहबा, हम 2 महीने पतरा खोलबे न कर। नहीं खोला जिन, हम चलते ही सो, है ना? हमें 2 महीने उठवाए जिन, 2 महीने बाद अगर हमसे उठब, बिन बिन, 2 महीने लगातार धरती पर रहे के एक एक नेता, एक एक मंत्री, एक एक न्यूज एंकरन के उठाए के ले आवे। 2 महीने इहो करत लग गया। हैं? तब का? चला ठीक, जा, जा मैदान को गइल जा। अच्छा, निकल ले जा। जाता है मैदान पे। जा, जा।